मोटका, ये मोटका, तू कहाँ घूमत बाटिउ? हम कब से तुहें हेरत बाटी, तू तो और एकदम मत किए बाटिउ। का हम्मा मोहान बाट्यो? का करी, ई गर्मी महीना जरत बाटी। केतना दिन से कहत बाटी, एक ठो कूलर ले आओ, कूलर ले आओ, लेकिन नाही, ना तुसे एक ठो कूलर, ना एक ठो ढंग का कहे ना हुए किचनवा में एक ठो स्टैंड फैन लाई छोट के लगाई दे दियो, ओहो नाही बा। पता नाही एतना कौन जीवन का दुश्मनी हमसे लेत बाट्यो, जरी जात बाटी ई गर्मी में। पसीना पोछत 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 एकदम रगेरी पड़ जात बा यह साड़ी के हमरे। देखत हो केतना मोट मोट होई गे बा, अनहौरी तो एतना होई गे बा जैसे देहिया पूरा सड़ जात बा। इतनी गर्मी होत बा, जरे जा। आई बरसतो फूकत है, होत है तो तुरंत और उमसे लागत है। कही थे नाते कि ले आओ, ठो कूलर ले आओ। अरे जब हम गर्मिया में एकदम जरी जाब तो लाइक का करबो? अब 1 महीना 2 महीना और गर्मी बची बा। अच्छा भे दादा, बच्ची आइ चली गई, 15 दिन रही, नाक में दम उनके लड़के कै डारिन है, नाक में दम कै डारिन है। दुई लड़के हैं, दुई लोग का हैं दादा। यस नरक की बाप रे, छिन छिन मा खाए, छिन छिन मा खाए। हम तो राम दे रोटी थोपत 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 थक गए। अब ये बूढ़ा सुन पइहैं, ये कहिहैं हमार बिटिया नतिया का देख नाहीं पावत ही। अब भैया गर्मी महीना सभे आवत है, तनके ठंडी रहे तो आवे जाए, कौनो बात नहीं बा। अब गर्मी में सब बिटिया बहिन इकट्ठा होती। अब हमहू सोचे रहन नैहरे चली जाई, लेकिन कहन जैसे अब कहा तैसे घर में आग लग जाई। ई होई कि खाना बनाऊ ना ते भागत ही। अब तोहर बहिनू लोग मुँह फुलइहैं, कहिहैं भौजी हमें लोग आवत देखत उनके ढसक पड़ गए, चली गई, का करी? अरे ठीक बा, तू वहाँ ले चली जाए, वो बहिन बिटिया आवे तो तू ही चली जाबू, तो के बनावे, माई बनावे खाना बुढ़ापा में? तो का होई गया भाई, अब यह रीत रिवाज हो, बहिन बिटिया कहाँ जइहैं, अपन ही घरे तो वही है। अब ये हमान कौन भाई रोटी बनावे परे, लड़के बच्चे हिन, खाए पिए के लागत है। अपनो लड़के बच्चे छोटवार रहिन तो नहीं खात रहिन, तो तोर भौजैया ऐसे कहत रही होई। अब सोचो ही जैसे तू कहत बैठियो कि दो दाईं तीन दाईं, रे ठीक है, लड़के हुए, दो दाईं चार दाईं लड़के न खइहैं तो का हमरे लोग खाए पाइब का? अब हमरे लोग पचाए पाइब? कुछ उम्र समय का तो लिहाज करा करो, कुछ भी बोलत रहत हो। देखो, हमार मूड ना खराब करो। हम कहे के मतलब हमरे कुछ दूसर रहा, तू अर्थ दूसर लगावत बाटे। हम ई थोड़ो कहत बाटी कि ना हम, अगर ऐसा हम कहे को तो हम चली न गए होइत नैहरे, हम को टोक कहे ना, कहने में पठाई दियो। जबकि हमार भौजी के तरफ फोन कर दें कि बच्ची चली आओ, दुइये दिन का चली आओ, दुइये दिन का। हमार बहिन लोग, हमार फुआ सब है आए रही, भतीजिया आए रही, जौन लंदन रहा था, ऊ तक आई गए रही। हाँ, अरे अच्छा भे कहो दादा, जाए से पहले ओकर लंदन जाए से जौन विमानमा दुर्घटनामा होई गए दादा, हे भगवान, एयर इंडिया में, वो तो बड़ा दुख के बात है। अच्छा भे दादा, वो तो हम कहेन हमार बहिनी आई हो चली गई, तो कहो सकुशल, ओकर सुन के तो हादसा तो हम कहन हे भगवान हो, लंदन जावे ना करे क्यों। अच्छा, तोहार छोटकी भतीजिया वहीं रहा था का? हाँ, छोटकी वहीं रहा था ना, जौन अब की बियाह बाबा है, वहीं वो कमात ही। का हेरत रहो, पहले वो बतिया बताओ, तुसे कुछ कहबो भाई, बहुत उल्टा पल्टा दिमाग का है। कहा, कौने चीज कहबो नहीं करी, तौने हर बात के दूसर मतलब निकाल लेते हो। हाँ, पता नहीं बच्चे लोगन के जौन सड़िया देगे पसंद आए कि नहीं आए, और नहीं पसंद आए हुए, चलो राखी आवत बा, राखी में दे दीन जाई साड़ी, और का हो। भाई, उन्हों लोग का अधिकार होत है, एका बात हम नहीं कहे, दे साड़ी हम कम पहले हम मंजूर बा, लेकिन बहिन बिटियों के दिए के चाहिए। अरे मोटका हमार दिलदार तो हइये हैं, ऐसे नहीं सब इनके फैन बा। दिलदार तो तू हइये हो, घर परिवार संभारे में तो तोहार बहुत बड़ा योगदान बा, तब तो हम कुछ कह पावत है, नहीं हम भला कुछ कह पाइत? तोहरे ही नाते कुल जगह ही मान सम्मान और इज्जत हमरो बना बा। जीजी, तू यहाँ बैठ के, हम कब से चिल्लात बाटी कि जीजी कहाँ है, जीजी कहाँ है, सिलेंडर ओराई गया बा। अब बताओ, ई खाना कैसे बने? हमरे बस का तो बात नहीं बा भाई, हम चूल्हा पे नहीं बनाए पाइब, चूल्हा पे चलो तू ही रोटी बनाओ, हमरे बस का बात नहीं बा। इतनी गर्मी हुआ तो बा भैया, तू ही बना सकत ही। जा ये तू ललका, तो तू का चाहत बाटी, सबका भूखे रखबे हो? अब मान ले सिलेंडर खत्म होई गए, तो का रोटी नहीं बनी, केउ खाना नहीं खाई? सब भूखे रही आज। अबे बूढ़ा ताल कई नहीं है, का जाने रही। हो देखो कस कहत बाटी, चलो दादा हम ही बनाई, बड़ी बड़कवा होई, सारा चीज हमरे ही मुड़े तो बा। ना बनाओ तो लोग तो जवाब दे के बहिनी किनारे हो जाबो, हम क्या का जवाब देब? अरे अम्मा, जाए के बा बजारे, उहे तुहें बलावत रहन कि सुनो तनिका बताए दो काव काव सर सामान कुछ लावे के बा। हाँ, यार सावन के सोम आवत बा, तो लोग का फल फलहारी कुछ, रामदाना, मूंगफली दाना, जौन कुछ चाहत हो तौन ले आई। हम 15 दिन बजारे जाब नाई, नाई अगले सोम से चिल्लाबू, हम भूखी है, भूखी है, भूखी है। तो जौन लावे के हो तौन एक लिस्ट दे दियो, हम एक महीना के सामान लाई के धई देई। हाँ, ऐसा सोम आई, जल चढ़ावे के होई, सावन का सोम सब भूखा रह जाबो यार, बहुत मतलब भीड़ आई जाई ना। और वहीं तनिका सस्तो मिले, नहीं मूंगफली दाना ना बड़ा महंग हो जाई। अब बताओ, तो लिस्ट बनाई दे कि जाई रोटी बनाई? देखत हव आई गया ऑर्डर। अब तनिका फोनवा कही देते, सिलेंडरवा आई जात, अगर आई जात तब तक नहीं होई, चार रोटी बनाई, सब जे भुखान होई ते खाई और सिलेंडर आई तब बनी। अब गर्मी इतना होत बा, हिम्मत भाई हमरो नहीं होत, अब हमरो उम्र होई गया बा। अब का करी, दुनिया समाज के लोक लाज के नाते करी थे और मन थोड़ो कहत है हमरो के काम करे के, लेकिन करी का? अब एक तो देह भारी बा, देखबे करत बाटे। सोचत है जिम ज्वाइन कैली तो वहू करती तो केहू जने नाई तैयार हो। एक तो बूढ़ा हमार आई और पुराने जमाने में मनई, वही ये कहत ही कि हे भगवान, दौड़े जइहे, दौड़े जइहे। अरे दौड़े वो तो अपने घर ही में दौड़ो। अरे घर के दौड़बो और वहाँ के दौड़बो में अंतर होत है कि का बताई, कैसे समझाई उन्हें। हमार एक ठो छोटकी भौजाई बा, इतनी स्लिम ट्रिम बा कि का बताई हम। चलो जीजी, हम चलत बाटी भाई, चलो रोटिया बनाए दो, दो चार छह ठो जौन बनाए पाओ, और कह दो भाई साहब से मंगावे भाई सिलेंडर। यह तरह से काम नहीं चल पे, इतना गर्मी होत बा, हमार तो हिम्मत बिल्कुल नहीं बा। हम सब्जी बनाए धर दिए बाटी, लेकिन सब्जियों का निक से पाक नहीं बा, पानी अलगे रोत बा, आलू अलगे रोत बा, आज को सब्जियों नहीं रहा। जब तोहरे लोग कुछ बतैबू नाई तो हम लाइब कैसे? सपना देखत है काव बा काव नाई, हम ही बनावत बाटी। अब मौसम देखो बिगड़ा बा, बरसात लागत बा। अब तोहरे लोग सोए सोए तो बतावत ही, अब बतावत ही कि सब्जी नाई कुछ बा। अब जब खाए बैठो तो दिमाग खराब करत ही खाली तोहरे लोगन। हेलो, हाँ भैया खिलावन। अरे भैया, सिलेंडर हमरे घरे ओराई गे बा। काव कही, अब रोटी वोटी तो मिले के आशा हइये नाई बा, तो सिलेंडर लाइके अगर तू दई देबो अब्बे, तो हमें रोटिया मिल जाई खाए के, नाई आज भूखा मार देइहैं तोहार भौजी। हाँ, काव कहत हो? सिलेंडर एक ठो बचा, अरे एक ठो बचाओ तो हमें एक तो चाही का, दो चार ठो चाही भाई, लेके आओ जल्दी, जल्दी लाओ, नाई तो खाना पीना कुल बंद हो जाई हमार, हुक्का पानी। फोन कइ दिए ना, बलावत बाटी सिलेंडर। और देखो भाई, ढंग से खाना पीना होए के चाही, नाई कि हाँ, दाल अलगे रोवे, पानी अलगे रोवे, आलू अलगे रोवे, सब्जी अलगे रोवे। थोड़ा खाना खाए बैठो तो मूड खराब ना करत जाओ। भले जौन चीज लावे परी हम खर्च करी था, हमें मंजूर रहा था, लेकिन एकर मतलब ई नाई कि खही करती आदमी जियत बा तो घरो ना ढंग से रहे। अरे ठीक है भैया, ठीक है, हम चटनी उटनी पीस के अच्छे से सब्जी बनाए दियो, खाए दियो, तू चिंता ना करा। नाई पाक होई, नाई भय होई, रहा तो परवर, लेकिन परवर आज केहू मन बनाओ मन नाई रही, इधर रोज परवर परवर खात खात जरा उबियाई के बाप। गर्मी महीना कोनो सब्जी तो ढंग का है यो नाई भाई, है लौकी, है तरोई, है परवर, आ तरोई ना पे का हुए नेनुआ गनहुआ दिए थी, कड़छा था ओका मुँह में डारे के मन नाई कहत, का रोज बनावे। ठीक बा, हम जात बाटी, देखत है बस सिलेंडर लेके आई हैं, ओका अंदर वहाँ लगवाई दियब और जात है हम तनिका देखी माई कहीं का कहती बाटी। अरे जाओ, अब हम लिस्टिया बनाई के बप्पा पहुँचाई था, चली देखी दो ठो रोटी तब तक सेंकी हम, तब तक आवत बा तो ठीक है बा, या नहीं रहा जी का करे, अब सेंके चली, अब आवत है ये बा तो थोड़ी देर और गोल ली के वहीं रहो खाने। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना हो। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना हो। ससुरु हमारे पंखा ले आए, ससुरु हमारे पंखा ले आए। सासु हराम करे जीना, गजब गर्मी का महीना हो। टप टप टपके पसीना, गजब गर्मी का महीना हो। बिनु रे बालम के बेनियमा के डोलावे ननदी, बिनु रे बालम के बेनियमा के डोलावे ननदी। चार महीना चार गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा। के डोलावे ननदी, के डोलावे ननदी, बिनु रे बालम के बेनियमा के डोलावे ननदी, बिनु रे बालम के बेनियमा के डोलावे ननदी। आज मौसम लेकिन जीजी बड़ा ठंड होइ गया बा। हाँ, हमार हमार मना कहिस हमहूँ ला एक ठो गाय देई, लेकिन कहाँ पूरा नाहीं गाएन, थोरे गाएन, यादे नहीं है, भुलाई गएन गनवा। ई मौसम बदल गया, अब लागत बा कि सावन आवे वाला बा। उ मौसम भगवान ऐसे देखाई दे रहे कि भोलेनाथ का दिन आवत बा, कुल ओर हरियाली एकदम छावत बा। देखते हो कितना गरजत बाटी, पर फाटत बा जैसे। बरसतो बा, कुल ओर बरसत बा, पता है, कुल ओर बरसत बा। बस या नीक बा दादा, जीव जुड़ाई जाता है। इतना गर्मी में जरी गवा गए, अब की बड़ी गर्मी भला रही।